पंडित जी। हाँ भैया। वो अपन लड़के वड़के बुला देता, देख लेत। अच्छा, अच्छा, ना, लड़किया बुला देते हो। हाँ। ए बिटिया कौशिकी। हाँ दादाजी। अपने चाचा के बुला लियावा तो, देखा कहाँ है। बुला देते लड़किया, लड़किया देख ले। मौसम बड़ा खराब चलता है। आँधी पानी चलते हैं, का करबे? प्रणाम मास्टर। बैठा। बैठा, बैठा, बैठा। देख ले आई हैं। अच्छा, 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 अच्छा। और पढ़ाई कहाँ तक हुई गई बा? पढ़ाई इनका कंप्लीट हो गया, यही एक्सेंचर में इंजीनियर है, नेरोली में। अच्छा, अच्छा। इंजीनियर है, हाँ। ठीक बा लड़किया भाई, लड़किया पसंद दिखाता हम। ठीक बा लड़किया? हाँ, ठीक बा। तुम्हें पसंद बा ना? हाँ, हाँ, हाँ। ठीक, जाओ। अब इनका जाए, हाँ, तो हाँ, बातचीत होए। और अब का हम पूछे सकी? नहीं भाई, जब सर्विस में हम तुम्हें पूछे नहीं कराई में। तो भैया जौन बा अपन लेन देन का बा आप करत के बताई देते तो। देखे, लेन देन तो देइ वाले तो बहुत कुछ देत हैं, बहुत कुछ जने आवत हैं, कइयो जने आए, सुकुलपुर के आए रहन, बनकट के आए रहन, तो लेकिन हमार रिश्तेदार हन, फोन किहे रहन, कहन दुबे जी बहुत सम्मानित हैं, तो ज्यादा आप हमार डिमांड नाई न, आप सम्मानित व्यक्ति है, 10 लाख रुपया, अब एक सुजुकी कंपनी के ब्रीजा निकली बाटे, नई मॉडल में ऑटोमेटिक गाड़ी हवे, वही दे दे बस, हमार तोहार रिश्ता पक्का। तो ठीक बा भैया, इतना तो हमार बजट नाई बा जितना आप बोला है, फिर भी हम चलते ही, हमारी लड़का आपको जम गया बा, घर दुआर ठीक दिखाता है, आप खुसरू बताए रहन हमें कि लड़का के बाप जौन बा सम्मानित सही हैं, जौन बा चार जिला में नाम बा उनकर, तो आपो को हमें बात व्यवहार अच्छा लगा और लड़कियों को बात व्यवहार अच्छा लगा, तो दिखाऊ में चेहरा मोहरा ठीक बा, पढ़ाऊ में ठीक ठाक बा, वादों को हो गया है, तो हम चलते ही भैया अपने बाल बच्चा मेहरारू लड़कियां से तनी राय बात ले लेत हई। यही बिना दुबे जी हम आपको कीमत किया दे, मतलब दहेज तो बिना तो बहुत लोग आवत हन दे बिना, लेकिन हम कहा भाई नाही, जहाँ में लड़की अच्छी हो, लड़की के बाप संस्कार अच्छा हो। बात तो सही है। अब आपके विषय में सुने रहे, यह बिना हम कहा भाई चला आप आपन है, कोनो बात नहीं ने। ना, तो हमें खुसरू जौन है ना, वो बराबर सही बताए रहे ठीक आपके बारे में। तो चलते हैं, हम अपने मेहरारू लड़कियां से तनी भैया राय ले लेत हई। निश्चिंत आप रहे। फिर हम आपके फोन करब, हाँ? ठीक, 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 ठीक। ठीक भैया, ठीक। के हुआ हो, हे मलकिन। का भैया? अरे, आपसे तो बताए रहे जौन बा, हाँ, हाँ, कि लड़किया के शादी तय तमाम करे के रहा। अच्छा, अच्छा, तय होई है? हाँ, कुल तो तय तमाम होई है, सब वार्तालाप भी होई है, कन्या गा रहे, लड़किया वड़किया देखा बहुत बढ़िया बा। अच्छा, अच्छा। त जौन तोहसे कहे रहे पैसवा का, हाँ, हाँ। 5 लाख रुपयवा का, तो कैसे बंदोबस्त कई दे अब? अरे भैया, अगर ये आप 2-3 दिन पहले बताए होत, त हमरे लगे पैसा रहा, हम गाँव में जमीन ले ले। ये समय हमार हाथ एकदम खाली बा, जाने? अगर 10-5 हजार के बात होत, त भले मनई हर बार कही देत कुछ। अब 10-5 हजार रुपया का गोहूँ चना खरीदे के जाए के बा नाही। लड़की के शादी है, जानते है, उन्हें ज्यादा 5 लाख होई त 2.5 लाख, 2 लाख का मदद कई देते। भैया, हम जमीन ले ले, हमरे लगे एको रुपया ना है, एकदम हाथ खाली बा। कत्तो और केहू से देख लेता। अरे, सबेरवा से तो उहई करत है, हा जा रहे जौन बा खुसरू की माई की लगा, झरझर की माई की लगा। भैया, होए ना पाए, हो त हम जरूर दे दे। का करी? बताई, सबेरे से आप हैरान है। देख ले ना कत्तो और। चल, का बताई, समय खराब रहत है, त इहे कुल होत है, का बताई। चली भैया, त समधी जी से मिल लेई तनी, काहे कि पैसा वैसा त कतौ मिला नहीं कर्जा, ओनही के हाथ गोड़ जोड़ी, देखी कुछ मान जाए तो मान जाए। आओ भैया जी। अरे भैया, भैया। अरे हम ई कहा हाँ भैया। कि 2-4 दिन गए, हमारा बजट नाई हो पाए। हाँ। एक काम करते हैं, बियाहवा आप बारात लेके आते, बियाह दिया दान हो ही जाता है। हाँ। फिर ओकरे पीछे आगे पीछे लेन देन हमारा आपका तो होबे करे, रिश्ता हो जाता है। तोहार दिमाग उमाग खराब बा यार, हाँ? तू का समझ के काला बारात तोहे दुआरे पहुँचे, का समझ तू आज पहुँच गया हमरे लगे? तोहे इतना दिमाग बनाए बाटे कि पैसा दे के बाटे, हाँ? और जौन कहा था बियाह कइले, बियाहे के बाद के देहे बा? चलो भैया, बहुत कोशिश किया जौन बा समधी, जब हम आते रिश्ता हो जाए ना जौन। अरे रिश्ता हो जाए, जब बियाह हो जाए तब हो जाए, ओकर पहले तुम्हार बेइज्जती खत्म कुल कई दिया कुल, हाँ? बहिन बिटिया आवे लागिन, गाड़ी घोड़ा आजा बाजा सब पूरा दुनिया जाना था कि काल बारात जाए। अगर तोहरे बस का नाई रहत, पहले बताई दे होता। हमारे पास 50 रिश्ता हैं। हम सोचे रहे व्यवस्था होइ जाए, दो चार दरे गए, कहे गए, जैसे जैसे सब नहिकार देन, मेन मौके पे सब हाथ ऊपर कइ लेन। अब का कही हम, हमारा दो चार दरे पैसा रहा, कर्जा पानी हुआ, फंसी गया। ऐसन बा, तू आपन देखा, हमरे पास 50 रिश्ता बा, हम ही जेटा बियाह करब। और तोहसे ज्यादा लोग देवे ना खड़ा हैं, लेकिन एक ही तोहार मान सम्मान सुने रहे या बिना तोहार इज्जत थामे रहे। चला, आपस का आदमी है, व्यवहारिक है, संस्कारी है, तो ऐसे लड़कियों बच्चा संस्कारी होइहीं। लेकिन मारा तू खत्म कर दिया तू। अब आपन तू देख ले, हम आपन दूसरे शादी कर ले वही डेट पे। ए भगवान हो, लगत है गरीबन के लड़किन के शादी न होए का। बस चला ही मोह लइके जब रिश्ता देखा कर। बताई, रिश्ता इतना बढ़िया रहा, टूट गया, जौन बा पैसा के नाते लगत है शादी न होई पाए अब। प्रणाम। मस्त रह भाई। अरे, कहाँ जात हैं आप? अरे, कहाँ जात है, वो आपके पिताजी के लगे गा रहे। अच्छा, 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 हाँ, हाँ। तो वह 10 लाख रुपया एक ठे गाड़ी मांगे रहे न, बजट हमार ना होई पावत, लगत अभी रिश्ता न होई पाए का। का बात करते हैं? हाँ भाई, अब का बताई? पिताजी इतना मांग आपसे कह रहे हैं? हाँ, 10 लाख रुपया एक गाड़ी मांगे रहे न, अब वो पैसा हमरे लगे ना होई पावत, तो कहा कि बियाहे के आगे पीछे कइ ले, हमरे जौन होए तौन दे देबे। वो हमें डांट के भगाई देन, कहेन भागा यहाँ से जौन भाई। अरे नहीं, नहीं, आप टेंशन मत लें, ये तो बहुत गलत बात है। अरे टेंशन का कहत, हमार कपड़वा फाटा जाता टेंशन से मारी, अब का बताई। देखते रहते आप से कोनो बात बना। नहीं, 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 आप पिताजी टेंशन मत लें, आप आओ 2 मिनट यहीं बैठे, हम उनसे बतियाए का आवत है, गलत बात है, ऐसे कैसे होए? बैठे आप, आओ बैठे, है आप आओ। बाहर से। आओ बैठे आप, आप यहीं बैठे, हम उनसे 2 मिनट बतियाए का आवत है, आपको क्लियर बतावत है, ठीक है? अच्छा। रच्चो आप चिंता न करें। अच्छा। हाँ। अरे पिताजी। हाँ भैया। ये हम का सुनत है? का है? अरे लड़की के पिताजी आई हैं, अबहीं को रास्ता में हमसे मिलेन है, उ लगे गाथा बतावे लागेन, आप उनसे इतना दहेज के मांग के बाटा, 10 लाख रुपया और एक सुजुकी गाड़ी। अरे उनकर स्थिति देखा है, उनकर परिस्थिति जाना तू, और तोहे केथा कमी बाटे। भगवान के दया से हमें नौकरी लग गए, लाखों रुपये महीना हम कमाए लाग गई। कितना दिन लागे तोका गाड़ी, कहा हम कल ही गाड़ी निकलवाई दी। गाड़ी चाही तोका, जमीन जायदाद चाही, पैसे रुपये चाही, केथा कमी तोरे रही बा, ई बतावा। आज भैया तो नौकरी पाई गया है, लेकिन नौकरी पावे बिना कितना पैसा हम खर्चा के है बतावा। तोहाँ इंजीनियरिंग करावा, इंजीनियरिंग करावे में 12 लाख रुपया एक मुट्ठ जमा के रहे। तो आज नौकरी पाए है तो ओके कुछ तो मिले चाहे हमें। मानता ही बिल्कुल आप पैसा लगाए हैं, ई सोचे कि आपो के बहिनी के बुआ के शादी जब पड़ी रही है, कितना दहेज के मांग भई रही है, और वही बहिनी के शादी के दहेज के मांग पूरा करे में आपन गांव वाला खेत बिक गए कि ना बिक गए? बिक गए। सही कहता ही ना? बात तो सही के है। और आज वही चीज आप दूसरे के साथे करता है। बात तो सही है। सामने वाले के बारे में सोचा है? तो हमार आँख खोल दे है आज। आज हमें एहसास होइ गया कि जौन हमारे ऊपर बीता रहा, वही अगले के ऊपर बीतत होए। और चला गया कि हाँ, मैं कहता हूँ। वो वहीं बैठा बाटन। कहाँ? उनका वहीं बैठा के आई बाटी जौन है चौक पे, जाने? और चल के उनसे मिल ला, बात कर ले, उनसे माफी मांग ले और उनका बोल दे कि जौन कुछ उनके बजट होए, अपन तैयारी करें और बारात लेके चला, समझे कि नहीं? नहीं, बेटा, चला, मैं लिया के चला उनके लगे थे। चला। चला। आओ। आवा। या देखा बैठा है। अरे भैया। अरे पंडित जी। भैया देखा, ये हमार लड़कियां हैं, इन्हें इंजीनियर हम बनाए हैं, जाने? ये हमार हैं, लेकिन तू टेंशन जिन ले है। जवन भा हमें एहसास होइ गया, तो ओकर बिल्कुल चिंता जिन के है, बारात काल आए, अगर तोहरे पास ओकर व्यवस्था ना आईने, तो बताया, हऊ हम हई खड़ा। नहीं, नहीं भैया, बाकी की व्यवस्था हम कर लेबै। देखा भैया, तू महान दाता है, या बिना कि तोहार लड़की आए, हमार पूरी सृष्टि चले, हम बहक गए रहे भाई, जान ले कि हमार लड़कियां हैं, हमें एहसास दिलाएं। ते बिना तू निश्चिंत रह। ठीक बा। अब हम बारात लेके काल आवत ही, जाने? ठीक बा। कौनो चीज के तकलीफ जिन के है। नहीं, नहीं भैया, इतना आप कह दे, हम तसल्ली हुई है। टेंशन एक पैसा जिन ले है, जौन होए बता, हम दहिने खड़ा रहत होए। ठीक हो भैया, ठीक। ठीक बा? ठीक। ठीक बा। हमारे तरफ कौनो गलती नहीं होई भैया, बारातीन का उपहार, सब इज्जत व्यवहार, सब सम्मान देब हम, ठीक बा? एकदम निश्चिंत रह जाए। ठीक बा। ठीक। प्रणाम तो। मस्त। जय सिया राम, जय जय सिया राम। जय सिया राम। का भगवान सबके सुनत हैं हो, लड़का एकदम लायक बा जौन बा, लड़का जौन बा, हमार लड़की सुखी रहे जौन बा। अरे लड़का के भविष्य उज्जवल एकदम सही बा।